अबे कल हियाँ देखे हिये हम चार पाँच ठे नेनुआ रहा है, ई कवन तोरी लइ गवा कुल? एतना नेनुआ रहा, देखत हऊ बहिनी, एक्कौ नेनुआ नाई बचा बा। कजनी कौने का आग लाग रहा, कुल तोर लइ गवा। एक्कौ नेनुआ नाई बचा। कहो बहिनी, हम एतना नेनुआ बोए रहे, कुल का भय हमार नेनुआ? ई कवन कुल रोज तोर लइ जात है हमार नेनुआ, हम ऐसे पता ही नाई चल पउतई। भगवान करे जे हमार नेनुआ तोर के लइ गए होय ना, जे जे खाई कुली के हैजा होइ जाई, पचबई न करे एहन के। चोरी के चीज कबहूँ पचत नाई। बतावल, एतना मेहनत से हम सब लगाए रहे, हमार माई एतना मेहनत से पेड़ लगाए रही, हाँ, बिया फलाने बउखिया से लियाई के, और तुसे खाली तोर लइ गयू है। एतना दिन से पानी नाई नाई बड़ा करे रही, मेहनत एतना कई गे हम सबे, और जब बड़ा होइ गे फरई लगा, त नेनुआ खाए वाली ये सब आई। जे केहू हमार नेनुआ खाए होए ना, ई जिन सोचत जा आराम से पच जाए। तोरत की इनका सबे के कीरो बिच्छी नाई डस लिहस कि मरि जात जाए। दूसरे के चीज में हाथ नावत कि रचके लाज शरम लगतै ना एन्है से के। पता नहीं कैसे एन्हन बिना पूछे आछे दूसरे के सामाने में हाथ डाल देत हन। का भय हो? ए, का बताई बहिनी, नेनुआ लगाए रहिन हमार माई, एतना दिन से पानी नावत रहिन, बड़ा होइ गई, जब फरई फुरई लगा हा, चार पाँच ठे फरा रहा, तोपे रहत गए हुई, कजनी कवन तोर लइ गई। अब पूछे दुइये घर बा, कौर घर बा, और केहू आए तोरई? तब तोर लइ जात गई नेनुआ हमार। हम सब सोचे संझा के मेरवन होइ जाए। हाँ, त भगवान करे जे हमार से नेनुआ खाए हो, ओकर ओतना नेनुआ निकर जाए। जौने हाथे तोरत जात रहन ना, उ हथवा में कोढ़ धइले। इनकर सबके नेनुआ ऐसे न पच जाए। बतिया सतिया जेतना होय, फूल उल कुल तोरिन आउ। पेड़वा उचार दे, जौने दुबारा ना फरई, न फरे न तोरही। हम ककरी ओकरी कुल तोरिन आउ, कुछ जिन छोड़। देखो पेड़वा जिन तोरिन आउ तू, नेनुआ के चक्कर में। लग्गी, लग्गिया वही लटकाई दीन है। खड़ी होई के वही लग्गिया से खींच ले, नेनुआ वाला थैया। गाँव में कितना मजा आता है, कुल देसी देसी रहता है, बहुत मजा। कोहड़ा दिखाई, कोहड़ा। चली तोड़ ली, नहीं त इहो तोड़ ले ही सबे। यह वो कोहड़ा। हेम्मी कोहड़वा तोड़ ली। हे, ऐसे न टूटे का? का? एक है। जात मछली शहर। उतरि आवा, गिरबू टंगरी टूटे ना, तो उही चार गोजी और हींच के मारब, जवन चढ़िया टुनगुई पे। वाह, चढ़। If you like our video, then go and subscribe our YouTube channel and press the bell icon also. And make sure अपने फैमिली और ग्रुप में शेयर करना ना भूलें। ऐसे ही न्यू वीडियो कॉमेडी में लाती रहूँगी आप सभी के लिए। तब तक के लिए बाय, लव you.